मोटका हियाँ वलरि के कजरा गजरा लगावती है। रे देखत है पूरे घर में पनिया भरि ग बा। पानी भरि ग बा घरा मा? कहाँ? अरे मोरी माई, एतना पानी कहाँ से आइ गा अपने घरा मा? अरे राम, ई तो खटिया उटिया बूड़ गई बा हमार। मोटका अब्बे आए ना होइत, जगाए ना होइत, तो अब्बे दुनो जनी वही खटिया पौड़त पौड़त चली जाती हरी नाला मा। अरे त अपने घर में नाई ना खाली पनिया, पूरे गाँव में पानी भरि गा बा, सबके घरे मा। अरे मोरी माई भाई, अरे काव करी भाई, अब देखा ता पूरे घर में हमरे पनिया भरि गा बा। ये जान लिया भाई, घरे का आधा से ज्यादा सामान कुल बहि गा हमारे ही पानी मा। अरे एतना दिन से बरसत ही ना रहे दइउ राजा, एक दिन मनायन का यस बरसि गए, यस बरसि गए, पूरा बहिया आइ गए। अरे मोरी मइया हो, ई तो पनिया सार बढ़ते जात बा भाई। अरे मोरी माई हो, अब कहाँ जाई भाई, भाग के कहाँ जाई बची? अरे भइया, केहू के लगे नाव आव हो तो भाई लेके चला आवा, हमें बैठा ले चला भाई, बचाई लिया। अरे भाई, नहीं तो मरी जाबे हम बूड़ के। अरे जीजा, पहले हमें बचावा। अरे चुलबुला के बप्पा, हमें बचावा। अरे मोरी माई, पनिया देख के हमें बहुत डर लागत बा। अरे मोरी मइया, बचावा चुलबुला के बप्पा। अरे हम का बचाई मोटका, हम खुदे ना पौड़े ओड़े जानी थी, पानी वानी सब वैसे डराई थी। अरे मोरी माई, एतना ज्यादा पनिया भरत जात बा हमरे घरा मा। ए जीजा, ए जीजा, हमारे अपने कंधा पे लाद लिया जीजा, घोड़ैया लाद के ले चला, छत पहुंचा दिया। हाँ, चुलबुला के बप्पा, हमारे का घोड़ैया लाद लिया, हमारे छत पहुंचा दिया, छत पर आ जाए तो बची जावा जाए, छत पानी ना आई। का कहती है, घोड़ैया लाद के छत पहुंचाई दे? अरे हम रहब कि मरि जाब, घोड़ैया लाद के इनके सबका पहुंचाई देई। 50-50 कुंटल के यहाँ दुइनो जनी हाथी, अब्बे लाद ले हमइन पचनी होइ जाई। अरे जीजा, अब कौनो जुगाड़ तो ही लगावा, हमें बचावा भाई, हमार बियाह हो गए बाबा। का सड़वाइन तुहू जस बाटियो, यहाँ जीव बचावे के मनई सोचत बा, तुहका बियाहे परी बा। गरैया मछरी हो गरैया मछरी, पिया मारेला गड़ैया में गरैया मछरी। पिया मारेला गड़ैया में गरैया मछरी। आइ जा सुखे बेटवा, आइ जा। ए बनवारी घरे मा मारा जाए। बड़की बड़की मछरिया यही वारी आए हैं, बनवारी घरे घुसरी आए। हाँ, हाँ, सही कहता हो छेदी काका, बड़का पढ़िनवा रोउहा यही वरिया आए बा बनवारी घरा मा। अरे तो ननिया हमरे घर में मछरी मारे आए, हाँ? अरे बनवारी बेटवा, काहे ना मारा जाए मछरी राजू? एतना दिन बाद तो मौका मिला बा, बड़े दिन बाद तो एतना ज्यादा पानी आए बा गाँव मा। अरे यही दिने तो इंतजार करत रहेन हमरे सब कि कहिया खूब हचक के पानी बरसे, बइहा आवे गाँव मा, खूब मछरी आवे हरी वारिस बहि के, और मारा जाए हमरे सब। अरे बुढ़ावा कैसी तैसी, सारे हियाँ मनई मरत हैं, जान बचावत हैं, सारे तनहन का मछरी के परी बा। अरे बनवारी भइया, यही बइहा म जान लिया फ्री के मछरी मिल जाती बा। है त बजारे बजारे से मछरी खरीदे चला जा तो ससुरी एतनी महंगी, एतनी महंगी मछरी होइ गए बा, गरीब मनई खरीदी नाय सकत। हाँ, सही कहत है बे सुखवा, मछरी मुर्गा एतना महंगा होइ गा बा, सारे का बतावे। यह जान ले 2-3 महीना होइ गा, मछरी मुर्गा नाय खाए के मिला रहा। लेकिन अब आज मारा जात है खूब मछरी और हचक के पेट भर के खावा जाए। आवा हो बनवारी बेटवा, तुहू आवा, मिलके मारा जाए अब्बे, अब्बे हिस्सा तोहरो लग जाए। अरे बुढ़ऊ, मछरी उछरी नाय मारे के बा हमें। पता सारे एतना पानी बढ़ते जात बा, पूरा घर भर जात बा। अरे सारे हम कौनो खान अब जात है, अपन जान बचाए के भागब हियाँ से घरे मह से। अरे मरा यही तोहरे सब, मछरी मारत मारत सारे मरी जाबा यहीं बूड़ के। अरे भइया, हमरे सब ना मारा जाए, पौड़े जानी त हमरे सब पौड़ के बाहरिया जाए पहुँचा जाए। अरे छेदी काका, ये हमरे घर में कहाँ मछरी टछरी मारे चला आया है तोहरे सब? जाए के वहीं अपने घर में नाहीं मारते मछरी टछरी। अरे दुलहिन, काहे गुस्सात यहाँ? अपने घरे मा के हमरे सब कुल मछरी मार लिया गा है। हाँ तो जा भागा हियाँ से, हमरे घरे में मछरी उछरी नाहीं मारे के बा। ए दुलहिन, तुहका काहे एतना उहत बा? का तू मछरिया जियाए हा? अरे बुढ़ऊ, हम जियाए नाहीं है, का बा? घरा तो हमारा सारे। अरे तो का हमरे सब तोहार घरा उठाए लइ जावा जाए? हमरे सब खाली मछरी मछरी मारा जाए और तोहरे सबके घर यहीं छोड़ दिया जाए। अरे छेदी काका, जल्दी जल्दी मारा राजू मछरिया, बहुत टाइम पास होइ जात बा एही मा। अरे मारत हई बे सुखवा, मारत हई सारे, तहिता और अकताए है। ए सारे, एतना कुल्ले मछरी मारे हा, तब भाई तोहन कट्ठन टुकाई नाई ना। ये कहाँ केतना मछरी अबहीं मार लिया गवा है? बस ज्यादा ज्यादा या 10-15 किलो मछरी हुए कुल मिली बा अबहीं। ए बुढ़ऊ, 15 किलो मछरी सारे कम बा? ए एतना मछरी सारे कैसे खाबा तोन्हन? अरे बेटवा, एक्कै दिन मा ना खावा जाए माने, और मछरिया लाई जाए के जियाई दिया जाए भदेला वदेला मा। करे बाद रोजे 2-2 किलो, 1-1 किलो निखार निखार बनाए बनाए खावा जाए मजे से। हाँ हो छेदी काका, जब तक कि बइहा वइहा बा, तब तक यह मछरी खाए खाए काम चलावे का है। अच्छा छेदी काका, कहूँ बढ़िया सेफ जगह बतावा, जहाँ जाई हमरे सब, पानी वानी ना आवत हुए। हाँ, सही जगह बताइ दिया कौनो बचे वाली, तो अब तोहरे सबका मछरी मारे दिया, हम कुछ ना बोलब। अरे बेटवा, जगह तो बहुत बा, हमरे सब देख के आवत हई। भाई घिसियावन के मड़ई देखे हा, जौन ऊंचा बा, वहीं बढ़िया जगह बा, जाए कोई बढ़िया बैठ जा, आराम से वहीं रहा। मछरी वछरी मार लिया जाए तो हमरे सब लइके वहीं बोरिया बिस्तर आवा जाए। पूरा हो छेदी काका, हुआँ पानी ना पहुँचा बा? अरे बेटवा, हुआँ ऊंचान बा ना, यही से पानी वानी ना पहुँचा बा हुआँ। दुल्हनिया के लइ लिया, सढ़वाइन का लइ लिया, जा वहीं, जा ठिकाना वहीं लगावा। चल रे चुलबुला के माई, चल, ठिकाना मिल गया अपने सबका बचाई का। हाँ, चला चुलबुला के पापा, चला, हमरे सबका लइके चला। ई काका हो, मारा मछरिया राजू, जल्दी चला जाए। एहे, यह कौनो मछरी लड़ी तो वहीं हमरे गोड़वा मा। ये देखा छेदी काका, देखा कि जन बड़का पढ़िनवा हुआ है। हाँ बे सुखवा, लागत है कौनो बड़वारे मछरी बा, यही ओरिया रेंगत बा। आई जा अब्बे जलवा डार के फंसावत हई। हाँ, फंसावा छेदी काका, फंसावा जल्दी। ए, ई लिया, ए, ई। ए सुखे बेटवा, लागत बा बहुत बड़ी मछरी फंसी बा। अरे छेदी काका, पढ़िन वढ़िन फंसाई लिहा का? हाँ, लागत तो बा यार बनवारी, आज बड़का पढ़िनवा फंसी गया बा। बहुत तो मजा आइ जाए, हाँ, आइ जा मछरी, आइ जा हमार पढ़िनवा। अरे देखी तो छेदी काका, कितना बड़ा पढ़िन फंसाए है। हाँ, निखारा हो छेदी काका, निखारा पढ़िनवा, देखी कितना बड़ा बा। हाँ, निखारा छेदी काका, निखारा। हाँ, हाँ, रह जा बेटवा, निखारत है। ये। अरे छेदी काका, ई तो फेटार आ, फेटार। अरे सारे बुढ़वा, मछरी की जगह फेटार पकड़ लीस रे। अरे बड़े भैया हो, हाँ, हाँ। ए बुढ़वा सारे, हमरे वारी ना फेंकिस, हमरे वारी ना फेंकिस सारे सपवा। ये तो कहाँ फेंकी है रे यार, सार हमें काट लेने फेंक तो। अरे हम का बचाई, का हम ओझा होई? अरे चल भाग रे सुखवा, ना सारे अपने सब फंसी जावा जाए। हाँ, चला छेदी काका, निखर चली हियस कल्ले मा।